नमस्कार भैया आप लोग का। तो भैया आप लोग से यह कहे के रहा कि जो नीचे आप लोग का थंबनेल दिखात है, ई हम लोग वीडियो लेके आए ना, तो ये बहुत झकास वीडियो है एकदम, मतलब कॉमेडी भरमार एमा भरा परा है। तो आप लोग यहका देखो, यहका देखो और ओकरे बाद में ई यूट्यूब पर जब हम डालना है तो ओके व्यूज हुएँ हुआँ रुका पड़ा है। तो आप लोग यूट्यूब पर मार्टिन व्लॉग्स अवधी कॉमेडी एका सर्च करके भैया, और चाहे अगर आप यूट्यूब पर देखत हो तो ये के नीचे जो रिलेटेड वीडियो लिखा है सरकारी नौकरी, वो वीडियो जाए के आप देखो। देखो, बहुत तगड़ा वीडियो है भैया, एकदम धमाल मचाए दो आप लोग, जाए के देखो यार। इतना मेहनत करा जाता है आप लोग के लिए, आप लोग वीडियो ना देखत हो। और हाँ, वीडियो देखे तो शेयर ज़रूर करो। हाँ, और अगर आप फेसबुक से देखत हो तो फेसबुक से आप हमरे मार्टिन व्लॉग्स अवधी कॉमेडी यूट्यूब चैनल पर आए के एके फुल वीडियो देखो यार। मतलब एकदम झकास वीडियो है, तुम्हें आपका मतलब एकदम कुछ शिकायत ना मिली ओमा। तो धन्यवाद आप सबका।